सावन मास घटा अनियारी, हम घर मारी जाबै ना। झलुआ बंद करो बनवारी, हम घर मारी जाबै ना। देखत है भैया बाबू लोग, एन्हे कुआर के बरसात और सावन के बरसात में अंतरे नाय लागत बा। देखत ही सावन के गीत गाती लहरिया नहीं झूठो कजरी। हे, हे कल्लू, तू हमरे घरे का करे हो? जाओ अपने घरे बाऊ, जाने कि नहीं? नहीं बे हमरे अम्मा देखी तो हमें ही डांटी। और तू बहुत वैसन बाटे, जब देखो तब हमें छड़िया जालो। जाओ अपने घरे, हमरे घरे आवा ना करो तू। काहे फुलगेना, तोरे घरे कोनो बात होई गे का, हम ना आवा करी? झगड़ा उगड़ा होई गे का? बताओ ज्यादा हमें, कोनो बात होई गे नाई? नहीं, नहीं कल्लू, तू हमरे घरे ना आवा करो। ताई तो हमार अम्मा कहत रही कि कल्लू से बोला ना करो, हम तुसे नहीं बोले बाऊ। तू कहियो जाओ पोखरा पर से, पेड़े वेड़े पर से कूद के जान दे देबो, तो सब कहीं हमरे नाते दिए हो, जाने कि नहीं? जा तू अपने घरे। हमरे घरे वरे ना आवा करो हमसे मिले उले, जाने? हमार अम्मा हमें बहुत बोला थी, कहती तोहरे नाते कलुआ ही कुल करत बा, गाँव भर में हमार बड़ा बेइज्जती होत है, जाने? जा अपने घर, तू हमरे घरे आवा आवा ना करो। हे भैया बाबू लोग, हम कहाँ जाई, धसी मरी जाई। देखत हो, एनही खत्ती हम गए, पेड़े पर से कूद के जान देत रहन, तेनही हमें भगावती हैं। का बताई, हमार बड़ा नरक बा, कहाँ हम जाई, धस मरी जाई कि आई ना। का कहो कल्लू? अरे फुलगेना, हम तोरे ही खत्ती तो कूद के जात रहन, जनवा देत रहन। और गाँव भर में यही खत्ती तो हम करबे करन कि गाँव भर जानी जाए, जानी? तू इहे नहीं जानी पाए, यही नाते हम करन कि गाँव भर पूरा जान जाए। काहे? जनाए का करबो? अरे फुलगेना, तू नाई जानती, जान जाइए तो कम से कम और के लाइन तो नाई लगाई। नाही मने, हम कोनो सामान होई का कि कोटक चाउर या बिकत बा, सब आई लाइन लगाई, 1 किलो लै ले जाई? तोरे बड़ा बात आवत है। अच्छा, बाबा के जाओ अपने घरे, हमरे घरे आवा ना करो, जाने कि नहीं? नहीं तोरे अम्मा ऊपर से हमें बोली है कि तू हमरे कलुआ के फंसाई ले आई और तू हमरे आगे पीछे झूठो डोला करत हो। हम नहीं तो फंसाए वसाई, जा अपने घरे तू। अब हमरे अम्मा अलग से बोली, तोहरे अम्मा हम ही बोलत ही सब जने, तू तो के बोलत नहीं, जा अपने घरे। अरे फुलगेना, तू झूठे डराती है, हे नहीं तो कुछ नहीं होई। हाँ, हाँ, मने काहे नहीं? अभी वो दिन हमरे अम्मा हमें इतना डांटत रही कि का बताई, कहते तू कल्लू से बोला ना करो, पूरा गांव भर में हमारे इतना बेइज्जती होत बा, तुम्हें तक कुछ कहत नहीं कल्लू, चला जाओ हमरे घर से, जाने कि नहीं? देखो फुलगेना, हम जाबे नहीं, जाने कि नहीं? वो दिन कोटक चाउर बेच के तुम्हें इतना शॉपिंग कराए रहन हम। हाँ, तबे मारा गए रहो, खूब हुला गए रहो, धई के तारे अम्मा देखे रहन, झड़ुआ झाड़ू मारे रही। हुला गए रहन, मार गए रहन, ओकर परेशानी नहीं बाटे, लेकिन जितना दुख हमें आज भा है ना, तू कहो कि हमसे बात ना करो कि का बताई, हमार करेजवा एकदम झलझल होई के एकदम का बताई, एकदम से हमरे हार्ट अटैक आए वाला बाटे, जान गई फुलगेना कि नहीं? और अबे जाबे वही पोखरा पर से कूद के मरी धसी जाबे, इतना जान ले फुलगेना। नहीं तो हमें ई कुल कहा ना करो कि हमसे बात ना करो, हमसे ई ना करो। नहीं जाबे पोखरा पर से कूद के जान दे दे। ये शायद बढ़ियानो बहुत बाटे, पुलहा के एकदम ऊपरे चलत बा पानी। रहे दो कल्लू, झूठ ना बोले, जाने कि नहीं? पुलहा के ऊपर तो नाई बाटे, इतना बढ़िया नाई बा, हमहू देखे आई पोखरवा, काहे झूठ बोलत हो? और तुम्हें जौन करे के बा जाके करो, हम नाई रोकब, जाने कि नहीं? तुम्हें जौन मन करे के बा जौन तू जाओ करो। अच्छा, तो हम जात हई फुलगेना, चला जात हई फुलगेना, फुलगेना। रोक लियो नहीं, आखिरी बार कहत हई, चल जाओ तो फिर आइब नहीं, हमार लहसी आई फुलगेना, इतना जान लियो। हाँ, हाँ, जाओ, हम नाई रोकब। जेका मरे के मरी जाई, आज नहीं तो बिहान मर जाबो। तो कोने में रोके वाली बात बा, जाओ मर जाओ, हम नाई तो रोकब। रोक लियो फुलगेना, नहीं अब्बे कल्लू चला जाइए, इतना जाने रहो। तू गया ना बहन, जाओ जल्दी जाओ, हम तो नाई रोकब, जाओ जल्दी यहाँ से जाओ। जात हईन कल्लू फुलगेना, रोक लियो। मने तू गयो नहीं, कहो तो चली पोखरवा तक छोड़ी आई, चली का? चला जाओ यहाँ से, हमरे घरे आयो ना आज के बाद से, और ना हमें देख के गाना गाओ, जाओ यहाँ से। ठीक बा, जात हई अब तो कल्लू के लहसी आई तोहरे घरे, जात हई हम। हाँ, हाँ, जाओ, जाओ। भैया बाबू लोग, पनिया तो बहुत ज्यादा लागत बा। फुलगेना के हम कह के तो चला है कि कूद के मर जा, लेकिन बड़ा डर लागत बा देख के हो, अब का करी? अब भाई बाऊ, जिंदगी रही तो फुलगेना ऐसे बहुत मिली है। अब फुलगेना नहीं के और सही, क्यों नहीं तो क्यों और सही, एक एक पीछे मरब सही नहीं बाटे। अरे हे, हे कल्लू, हम झूठे कहत रहेन दादा, चलाओ कल्लू चलाओ, हम मजाक करत रहेन दादा, चलाओ नहीं तो कूदो उदो ना दादा, नहीं मर जाबो तो हम का करब कल्लू, चलाओ। अरे दादा, ये तो फुलगेना आई गई। भैया, हमार तो ऐसे नहीं मन करत, लेकिन अब आई गई, थोड़े भाव खाई ली, का करे बा। नहीं फुलगेना, अब कल्लू जीहे नहीं, अब कल्लू मर गई है, अब कल्लू नहीं आ सकते, अब तू कल्लू ही कूदिए झम्म से, झम्म से, अब तू देखा करो, कल्लू के मौत तू अपने आँखी देखो, अब हम नहीं आ सकित, एक बार जबान दे देन तो हम हार नहीं सकित, अब हम कूदब आज। अरे नाही, नाही कल्लू, ऐसा ना करो, चलाओ, चलाओ कल्लू, हम मजाक करत रहेन दादा। नाही फुलगेना, ई तो नाही हो सकत, अब कल्लू नाही आ सकते, अब कल्लू यहीं से कूद के जान दी है। या, दुई, जल्दी कूद जाई अब। ठीक बा, तब कल्लू जाओ, कूद जाओ, का करे बा? ओ, हम जात हई, लटोरिया हमें बुलाए रहा, कहे रहा कि कल्लू ना रहिए, मान लियो, कहूँ मर मराई गई, तब तू हमें लगे आई, हम अगोरत हई, तो वहीं पोखरो हमें अगोरत बाटे। ठीक बा, तो हम जात हई, जा कल्लू तू कूद जाओ, ठीक बा, जात हई हम। का कही फुलगेना लटोरिया सार, रुक जा, अब्बे बतावत वही है यो कहन। उ कैसे आई, कैसे कही तू हम मिलत, अब्बे ना हम बतावत ही, रुक जाओ। अरे नाही, नाही कल्लू, तू कूदा, का करे तू अइबो, रहाई दे, तू जा कूद जा, हम जात हई लटोरिया के साथ रहा, जाओ तू कूद जाओ। देखे भैया बाबू लोग, ये कल्लू का याद है, खाली हमरे एक्टिंग करे आवत है। अब ये लटोरिया के नाम सुनी भागत भागत आई, अब देखो। ठीक बा कल्लू कूद जाओ, हम जात हई, ठीक बा? अब जान मान के भाड़ में, पहले चली लटोरिया देखी, तब हम कूदब। आवत है एक्टिंग करे, हमार लटोरिया उटोरिया कौनो नाई बलाइस है, जैसे तू नौवा से तैसे भागत भागत आयो। अच्छा, तो तू मजाक करत रही, नहीं फुलगेना? तब का, तुम्हें का लाग हम सही जाब लटोरिया के साथ मिले? हमार अम्मा तोहरे साथ नाई जिए देती बा, तोहरे साथ और हम मार डारी। अरे फुलगेना, तोहरे अम्मा मान जइहे, तू चिंता ना करो। अच्छा ठीक बा, अब चलो घरे, नाहीं तो अब यहीं के देख ली तो बवाल हो जाए, कहीं पोखरा गई, दोनों जने पोखरा मिलत है जाने, और तू मरत रहो, हम तुम्हें बचाई लिहन। बस अब गलत है सोची नाहीं, चलो कल्लू जल्दी से हंसी। हे फुलगेना, रहाई दे, थोड़े देर चले ही बैठ के बतुआवा जाए ना, अब्बे चला जाई, केउ कुछ नाहीं कही, तू झूठे डरात ही फुलगेना, और केउ कुछ कही तो हम संभाल लेबे। और चलो ही तनी देर बैठ के बतुआवा जाए, वैसे ही मिली है हमें इतना दिन बाद, चलो बैठ के बतुआवा जाए ना फुलगेना। मने तू का चाहत हो कल्लू, का चाहत हो? तू आज हमें बताई दो का चाहत हो, हम घर द्वार से निकाल उठी। मने बताओ, तोहरे पीछे तू पगलान रहो, हमरे पीछे हमार माई पगलान रहे कि तू हमेशा कल्लू से बोलत हो, और हम तुमसे बोलबन करी, और तू हमें हरदम कचुआए रहत। एक दिन यही चक्कर में हम घर से निकाल उठे, इतना जाने रहो तू। अरे नाही फुलगेना, 10 मिनट बैठे का हो जाई, केउ नाई देख ली जानी, अब हम सही कूद के मर जाबे। हे कल्लू, ई कुल ना करो जाने कि नाई, और हम चलत हई घरे, बाइक में गोबर ओबर फेंके सड़की पे, तो आइ कहीं बतुआई लो, ठीक बा बहिन, चलो। सड़की पे? हाँ, हाँ, तब ठीक बा, सड़की पे आई बतुआई लेब, लेकिन सड़की पे आज गोबर फेंके आई तो खूब देर तक वहाँ रही, तबे हमरा, मैं तो अब तार हाथ पकड़ ले, तुम्हें जाए ना देब, इतना जान ले, आज चाहे बवाले हो जाए तो का से। अरे नाही, नाही कल्लू, हम आइब आज सड़की अब गोबर फेंके, तू चिंता ना करो, और चलो ना आज सड़की बतुआई लियो, ठीक बा? और वहू नहीं ज्यादा देर तक रुक पाई, नहीं तो जानते हो गाँव वालन के देख ले तो चार मेर के बात बनावत है, और आई नहीं पाई, देर तक नहीं रुक पाई, लेकिन आइब थोड़ी देर खातिर, ठीक बाटे? चाहे छगड़िया लेके आई चरावे। नाही, नाही फुलगेना, तू देर तक रहे पड़ी जानी कि नाही, बस सही में कूद के मरी वरी जाबे, मर खत्म हो जाब, हाँ नाही तो। का बताई तो कलुआ मनते नाही बा, ला झूठे करी, ठीक बाटे, फिर जब समय आई तब देखा जाई। हाँ, हाँ कल्लू, अच्छा ठीक बा, चलो घरे। अब्बे जब आइब सड़की तो ठीक बा, तनी देर तक रुकब, अब मस के दे घास काट के लाइब, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक बा, तब चलो।